प्रणाम, प्रणाम, प्रणाम। खुश रहा बबुआ। बबुआ, तोहर चैनवा तो खुला बा। बाबूजी, चैनवा फेल बा। खड़ा का है बचवा, आवा बैठिया। मुखिया जी, हम दुनो जनी यार ये देख ताक के गए रहे, तोहें कुछ पूछे के हो तो पूछ ला। बबुआ, तोहार नाम का हो? बिजली कुमार। बचवा, कै तक पढ़े लिखे है या? गदहिया गोल में नाम लिखाए रहे, लेकिन बाबूजी कहा पढ़े लिखे घाटा बा, भैंस चराए माठा बा, तब पढ़ाई छोड़ देहे। अच्छा बबुआ, बतावा, 1 बीघा में कै बिस्सा होत है? 20 बिस्सा। बबुआ, बाजार हाट कै लेत है? हाँ, कै लेते हैं बाबू, चड्ढी बनियान और अपन कच्छा खरीद लाते हैं। तोहार मांग का बा बबुआ? बाबूजी नहीं बताए। बाबूजी छोड़ा, तोही बताए दा। एक ठी रेडियो और साइकिल। साइकिलिया लइके का करबा बचवा? जब हमार मेहररुआ रिसियाई तो ओके ससुरारी पहुँचावे ले जाब। और रेडियो का करबा? राजेश खन्ना के बेवफाई गाना सुन के भैंस चराई। मुखिया जी, बबुआ कैसन बा? बबुआ एकदम संस्कारी बा। कहो जोखू भाई, बबुआ कैसन बा? हमें तो एकदम हीरा लागत बा लड़का। जा अच्छा बबुआ। बबुआ, अपने चैनवा के ध्यान दे। प्रणाम, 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 प्रणाम।